बाटी। 8 बजे से रक्षाबंधन बा बरतिया में बांधे के। कहूँ फुलगेनवा ना आए, हम्मे बांध दे रक्षाबंधन। का करी भैया, आज सुबेरवा से देखेन है, आज सुबेरवा से देखेन है, थरिया में झोंटा भर राखी लइके पूरे गांव घूमत बा। अरे हम पूरे गांव के बिटिया से बन्हवाई लेबै, लेकिन फुलगेना से नाई बन्हवाई, फुलगेना से नाई बन्हवाई। यही के नाते भैया लुकान लुकान फिरित बाटी, लेकिन तोहरे लोग भैया ई ना बताओ कि कलुआ यहीं लुकान बाय, नाई तो आए के राखी बांध जाई तो हमार पूरा सपना सपने रह जाई। कलुआ, या कलुआ। अरे बाप रे, ई तो मम्मी हुए। ई दहिजरा का पूत कान कहाँ बाय? वही दिना दुई ठो केरा धई दिए रहन, जीजा लाए रहन, एकर हिस्सा धई दिए रहन कि खाई लिए, खाई लिए। लेकिन ई दहिजरा का पूत कान कहाँ फरार रहत है दिन भर, कान कहाँ फरार रहत बाय? गए होई, गए होई, केहू के लगे बैठा होई घुसरी के। और एकरे कोनो काम बाय? दहिजरा के पूत कहूँ मरे मुराए नाई जात बाय। हाय रे दादा, हाय रे मोर बप्पा, हाय रे हमार किस्मत। देखा तो भैया बाबू लोग, ये हमार किस्मत हुए। हाय रे दादा, दुई ठो केरा धरा बा, अब खाए कत्ती हमें देखो, यहर वहर लुकाए के परत बा, हमरे खाए उ नाई रही कहे कि हम खाई लेई। अरे दखिनहा, कहाँ? अरे ललका जिज्जी, ई कौने ओर ऊपर आए परे, कहूँ जात ही का? हाँ हो दखिनहा बहिनी, जात रहन नैहरे रक्षाबंधन बांधे, अब 8 बजे बिहान भिनहवा बांध जाई, यही नाते जात रहन नैहरे, हम कहें जाई रक्षाबंधनवा बांध ही आई। केहू हइयो नाई बाय, और एक ठो भतीजा बाय, और केहू वही वाला नाई बा, त हम कहेन हमहीं जाए के बांधी आई, और बाकी सब जने तो बाटे परदेस, तो बाकी सब जन के रक्षाबंधन ऐसे भेजवाए दिहन है, हम कहेन बांधी लिहो, अब नाई है केहू तब जाई बांधी आई। तू नाई जाबू तब बांधे रक्षाबंधनवा? अरे ललका जिज्जी, कैसे जाई, कैसे जाई? दू दू जनी बाटी आई है बांधे, और कल्लू के लइके बा नैहरे हम चली जाई, आए के पापो नाई बाटे, और दू जनी बाटी अब आई है, कल्लू के बांधे आई है, तो सलोनिया का होई? तो हम सोचन है कि आई है सब जनी, कल्लू के बांध ली है, और सलोनिया बांध दियाई, तब लइके जाब, बिहान दिन नहीं जाब, जाब अपन बांध होन के तब आई, का करबे? कहे के नाई चाही ललका जिज्जी, का कही, यक्को फूटी कौड़ी बाय नाई, यक्को फूटी कौड़ी बाय नाई। बहिन बिटिया आई है रक्षाबंधन बांधे, तो उन्हें साड़ी कपड़ा दसाना बिसाना हाथे देवे कथी चाही ना। अब कल्लू हमरे हैं, यसके भूजे हैं, यसके भूजे हैं कि अब का बताई तुमसे। धरे रहन 30 ठो रुपया, देखो लइके फरार होइ गए हैं। आज वो मिल गई तो उन्हें बहुविधि मारब, बहुविधि मारब, आज उन्हें छोड़ब नाई, आज उन्हें बहुविधि मारब। अरे बाप रे, हम तो यक्को रुपया नाई चुराए ना, जो लागत है पिटाई होइ जाई। अब के लइके भाग के गए हमार 30 रुपया दादा, हमरे ऊपर इल्जाम लाग जाई तब तो हम बहुत पीट जाब आजे। तब के लइके जात बा तुहे ललका जिज्जी? अरे दखिनहा का कही, सुखे भैया कहे रहिन कि चल चलब छोड़ आइब, हम कहन हम्मे छोड़ दो चौराहवा तक, तो कहा था हमहू जाइत है रक्षाबंधन बन्हवावे। अरे ललका जिज्जी, अब की भद्री भद्रा में रक्षाबंधन परे से बहुत नुकसान होई गए। कुछ जने आज बान्हिन, कुछ जने बिहान बन्हिहैं। हमरे बहिनी किहाँ आजे बन्हा है। अब बम्बइयों में आजे बन्हा बा, बम्बइयों हमरे बहिनी ही ना, आजे बन्हा बा। अब कुछ आदमी आज बान्हिन है, और कुछ आदमी बिहान बन्हिहैं। अरे यही बरिया फुलगेनवा आवत रही त हम पूछन, "बहिनी कहाँ जात है?" कहिस, "जाइत है रक्षाबंधन बांधे।" हम कहो, "किया का?" कहिस, "कल्लू के।" त हम कहन, "चलो जाइत है, हमहू देखित है, कल्लू मिल जइहैं तो कहि दे चौराहा पर हमार बैग वैग धराए दीहैं।" अरे ललका जिज्जी, तुमसे का कही, आ सुबेरे में तो आज खोजित बाटी वह कलुआ के, कान कहाँ बाय। पुरुब टोला, पच्छू टोला, इनके घरे, वनके घरे देख आन, लेकिन कहूँ बाय नाई। कान कहाँ है और मिला नाई दहिजरा का पूत, कान कहाँ फरार रहत है। दखिनहा भौजी। हाँ सुखे भैया। अरे यहाँ बताओ, जाबू तुहू नैहरे? काव कही सुखे भैया, वहीं जाए के, और काव कही ना जाए के, वहीं हमरे दो ठो बहिन बिटिया आई हैं। अब काव कही, कैसे कही, कुछ समझे नाई आवत बाय। अब तू जात हो तो हमरो रखिया उखिया लिहे जाओ। नाई भौजी, चंपा नाई जाए पइहैं, लेकिन चाहे जब जाओ लेट लपेट तो हमरो रखिया लिहे जायो। और नाई लइके जाबो तो जाबे करब दुपहरिया ले, लेट लपेट संझा ले जाबे और काव। काव कहे, सवारी साधन जल्दी मिलत नाई है। एक त्योहार के दिने मर्दी मर्दा ना रहे घरे तो सवारी मिलत नाई है, कैसे जाए और कैसे ना जाए, बड़ी समस्या हुअत है। हाँ ललका जिज्जी, देखते हो, त्योहार के दिने इहे सांसत हुअत है। अब दुकान कौने कुसैती में हमरन के यह गाँव बियाह भय रहा, न कौनो साधन है, न कौनो आवे जाए के सुविधा बाय। एतना दूर गाँव से पैदर जाओ, अब पहिले तो टेम्पू उम्पू मिली जात रहा, जरे जाओ, अबा परे जाए, अब तो कुछ मिलबे नाहीं करत है। जैसे कुल टेम्पू वेम्पू वाले को कान कहाँ चला गा है, तो त्योहार एक दिन ऐसे हुअत बा बहिनी, परेशान होइ जाए पड़त है। जा कहीं चौराहा पे दुपहरिया भर खड़ा रहो, बस के कौनो विश्वासे नाहीं है, कहियो 5 बजे आई, कहियो 7 बजे आई, और कहियो अइबे नाहीं करी, ओकर कवन विश्वास करे ये मोर जीजी। ओहो, काज कब इनके लोग जइहैं, कच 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 लगाए ही, तब से मारे ही मूड़ पिराए लाग है, काज कब जइहैं इनके लोग। अच्छा ठीक बा भौजी, चलित बाटी, जायो तब लिहे जायो। दुई दाईं होइ गए ललका जीजी, दुई दाईं होइ गए, दुई त्योहार एक दिन ऐसे हमरे नैहरे में मूड़न रहा इनके घरे, और ये कहीं कि कपड़ा लत्ता लिहे जा, हमरे अम्मा सब बोलत ही, कहत ही जब उनके लोग आवे नाहीं रहत ही तो का करे ले कपड़ा उपड़ा भेजवावत ही। दखिनहा काकी, कल्लू कहाँ गए? अब काज कहाँ गए कल्लू वल्लू बहिनी, हम नाहीं जानी काज कहाँ बाय। आज सुबेरे बस खोजित बाटी काज कहाँ बाय, मिलत नाहीं बाय। अरे दादा, ई तो फुलगेनवा